लगवाइन? तुहैं आपन समझ के अपने घर के बारे में अगर हम कुछ बताए है, तो कौन जरूरत रहा हमरे देवरनिया से कहे के? अरे जाए दो पिंकी की मम्मी, बूढ़ पुरनिया हइन, कौनो जान बूझ के नाय कहिन है। अब अतिये बात पे मुँह से भक्क से निकल गए होई। बूढ़ पुरनिया नाही, तोहार माई झगड़ा लगावे वाली हइन, झगड़ा लगा के दूर से मजा लेथिन। अब्बे पूछ पुछुआ करे कहत हई, तो कहत हइन हम तो सीधे मुकर जाइब, हम तो कुछ कहिबे नाय किए है। ई तो इनका आदत ठीक ना है, सबके बीच में झगड़ा लगाए के दूरे से मजा लेथिन। कहाँ केकरे में हम झगड़ा लगाए है? झगड़ा नाय लगाए है, हमार बतिया जाके हमरे देवरनिया से कह दियो, और हमार बुराई बतियात रही, कहत रही हमार खेत बाड़ी बेईमानी कैलीन, गहना गुरिया बेईमानी कैलीन, बर्तन कुर्तन बेईमानी कैलीन, तू ही ना बहिन कहत रही। और जब कहे चल के पूछी ओसे, तो कहत है हमार नमुआ बिचवा में जहिया नहीं आवे। कहाँ हम केहू से कौनो बात कहे है? हम तो बैठ के खिचड़ी खात हई, अबहिन तोहरे मुँह से सुनत हई कुल बतिया। अब ये देख लो जिज्जी अपने माई का हाल, झगड़ा लगा के सीधे मुकर जातिन कि हम कुछ जनबे नहीं करी। जाए दो पिंकी की मम्मी, तनी दिमकवा के कमजोर बा हमार माई। अगर इतने दिमकवा रहते, दू दू ठो बेटवन रहत बरे में, का करे एक बिटिया के यहाँ बैठ के खाते? नाही तो केहू के महतारी बिटिया के यहाँ आके रहथिन खाथिन, इनके दिमकवा बटबे नहीं किया, चला गए दिमकवा। जैसे जैसे माई के उमिरिया बढ़त बा, वैसे वैसे एके दिमकवा जात बा। जिज्जी, जितना तोहरे माई के दिमकवा बा ना, शायद उतना दिमकवा हमहू लोग के ना होई। का रे बिट्टी, कब से तोसे अचरवा मांगत है, लाके दिए? ई का है थरिवा में? अचरवा ना रखे है तो का है? उतने अचरवा में का होई? तो का पसेरी भर लाके तोका दे देई? उतना हमरे बटबे नहीं किया। अब यह देख लो पिंकी की मम्मी, थरिवा में अचरवा लेके माई बैठी बा, तोने अचरवा मांगा करत बा। एकर दिमकवा एकदम घास चरे चला गवा। दिमकवा उनका घास चरे नहीं चला गए बा, दिमकवा तोहार घास चरे चला गए बा। अब तोहार महतारी है तो उनका होए के तो बोलबे करबू। बिटिया के दुआरी आके रहत हन, खात हन, तनको लाज शरम बटबे नहीं किया। अब आके सब में झगड़ो लगावत हन। तोरे मरद के कमाई खात हई, अपने दमादे के कमाई खात हई? हमार बिटिया दमाद खियावत हन, कुछ कहते ना हन, तोहार देख देख काहे जीव जरत बा? हमार काहे के जीव जरी? अपने बिटिया के यहाँ आए हो, तनी कायदे के रहियो, सब में झगड़ा न लगायू। तै आपन मुँह बंद रखबे माई? का आपन मुँह बंद रखी बिट्टी? देखा ते हम चुप मार के खिचड़ी खाती, हमरे ऊपर इल्जाम झूठ मूठ के लगावत बा। अगर ज्यादा दिन तोहार माई यहाँ रह जइहे ना, तो देखबू एक दिन तोहरे हमरे में झगड़ा लगाए देइहे, नाही तो जितना जल्दी हो यहाँ से इन्हें खसकाओ। का रे बिट्टी, तोरे गउँवा के मेहररुए कितनी झगड़ालू हइन। तोसे कमे हइन, तहीं तो जाके झगड़वा लगाए है, का हम जनते ना का? कहि देत हई माई, अगर रहे के हो तो कायदे से रहो, और नाही तो बोरिया बिस्तर बांध के चली जा अपने घरे। ओका लइके मोहल्ला टोला में हमें झगड़ा नाही करे के बा, काहे कि हमें यहीं रहे के बा। ई बुढ़िया जब से आए बा, मारे बा पूरा गउँवा हिला के धई दिए बा। रोज कहीं न कहीं से ओरहना उठे बा, आज इनके घर से आवत बा, बिहान उनके घर से आवत बा। ई बुढ़िया के तो बोलाए के सबसे बड़ा बेवकूफी हम किहे, जौन अपने घर में बोलाए लिहे। पता नहीं कौन ऐसन मजा मिल जात है सब में झगड़वा लगवाए के। का हो सुनत है?